बेटी वे का, दलिद्दरवन के बेटी वे का, इन्हन का देखा, इन्हन सूती है इन्हीं हाँ। इनके लोग का का पता, इनके लोग जाना रहे हमार राज काज हम न जान पाइब, ना जान पाइब। तोहरे लोग का जानत है हम्मे, तोहरे लोग जूठ कूठ बासी खुसी हम्मे खियावे चक्कर में रहा है। इनके तीनों जनी का मार मार कचूमर निकाल लिया, इनके तीनों जनी का लागत है। अबहीं सीधी वाला रूप देखे रहीन हाँ। जहाँ काली माई के रूप धारण करब ना, तहाँ इनके लोग के नानी माई पुरबुज याद दिलाई दियब। हाँ, वो देखा इनके लोग का का लागत बा कि बुढ़िया का करी। देखा कल्ले में सोवत है न टर्रा मार के। रुको, रुको, भतार काटो लोग, रुको। रुको, रुको, तोहरे लोग का सामत आइ ग बा, सामत। हे का देखो, मोटकनी का, मोटकनी गदहिया भैंसिया का। भैंसिया हाथे एक सुढ़वा, घर के बड़ी बड़कवा बनी है, सूती है निहा आइ के। इहे जियरा का तो भैंसियन वाली लठिया लाई के मारी कई लाठियन का मोटकनौ का। के के घर के पतोह दुपहरिया तक सोवत है, बता, के के घर के पतोह? बासी कुसी ते बासी वो हम्मे खियाए के सुतावत रही न। हमार बिटिया ना बताए वो दिन के बासी हो, तो बासी हम्मे खवाए दे दिन, हाँ। अबहिन हमरे घर का चूल्हा ना परा बाय, ना घर में झाड़ू पोछा बुहारना कुल पड़ा बाय। इनके लोग के देखा रानी विक्टोरिया लोग सोवत हइन, महाजनन के बिटिया आए हइन हमरे घरे। अरे भैंसिया, मोटकी, एक गदहिया, अरे एक गोरहर की जुल्फैया, एक कलूटी घुघटैया। देखत हऊ, देखत हऊ, कैसे मोटान चली जात बा, एक गोरहर की छल्लहिया। अरे वैसे टिटिहरी टांगे तीनों जनी, तीनों जनी के चर्बी चढ़ जात बा, देखा। अरे एक करेठी, बिदिया लगाए सोहिन बिदिया, उठ रे एक करेठी। ये चौदड़वा, चौदड़वा मोटकरी भैंसिया गदहिया, ए डेहरिया, तहीं उठ जा रे। ए बूढ़ा, हमरे ऊपर ना चिल्ला, का जाने हमही जिंदगी भर का ठेका लिए रहन, का पकावे खियावे के। 20 साल का दिन मराई गए, मने 20 साल होई गए शादी बियाह हमरे, अबहिन तू हम जवाने देखाई थे, अब हम ना पकाए खवाए पाई। वही दुई जनी है ना, उन्हीं दोनों जनी से पकवावा खियावा, मजवावा धोवावा। अच्छा मोटकनो, 20-25 साल से तो करत हऊ, करत हऊ, खायू ना, ठूसियू ना है, हुरत ना रहियू। तो जब ऐसन बात बा, ना करन, ना खायू अब। काहे ना खाई, काहे ना खाई? मने हमार मर्द ना कमात बा का? हमारे में हिस्सा ना बा का? अब हम ना पकाए खियाए पे पिंड ना पाला हमसे, वही दोनों जने से जगावा, पकवावा, खवावा। सीध कायदे से बताए थे बूढ़ा, नहीं तो बात तुहू का घवाई दियब। ये आज का होई का मोटकनी का? बहिनी रोज तो इन्हन का जाए के अपने जगावत रही, मिलजुल के करत रही, आज के बर्ताव हमें ठीक ना लागत बा। हाँ। ए ललकी, हिपहिया, एक गोरहर की, उठ, उठ रे, गजरहिया, नहीं तब तो का कट ढारब आज। का होय बूढ़ा, का होय? मने तुहे हमही देखाई दे, हैं? हमरे गुड़वरिया सूती बाय, ओका ना तोहरे सुझाय बा कि जगाई दे, मने हमही करी। मने हम बीच कहे तो हमार कौनो कदर ही ना है ना, खाली छोटे और बड़े का कदर रही। हम जगाए ना बूढ़ा बताई दिया थई। अब एक तो रात भर लड़का रोवाए रहा था, दिन में ये ना धई के कर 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 ना दे रहा थी। जेका मानत जानत हो तेका जगावा, बड़का वा छोटका वा, बीच का हमेशा पेरी जाथिन, अब हम ना पेरी जाब, बताई देत हई। हाँ, इन्हन तीनों मिला में इतना संगठन रहत रहा, मने दुश्मनवा तो हम होई, आज इन्हन का का होई गवा, उन्हें जगावा, उन्हें जगावा करे हैं। इनके दोनों जनी तो सुनल लाव करे ठौक जगाई देखी मन का का पहनाव बाय। अरे ए भुजैनिया, ये करेठी घुघटारी, उठ। आई गई, आई गई, चैं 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 कर रही ना, देख ज्यादा बा तुम्हें हम सूती है। चली जाए कल्लम बूढ़ा, यही हमरे मुड़वरिया दोनों जनी सूती हैं, तोहरे ना देखात बाटे, खाली हमही देखात है। हम छोट है, ये का काम आता है? हमें जूती के धूर बनाए के रखबू, हम ना कह पाइब। जेके खइयब लड़के, उ ना करे, हमरे दोनों छोट सबसे लड़के बच्चे ना कुछ, चली हम खइयब काम करी, हम ना करब। छोट है, तेका का मतलब? बूढ़ा तुम आर्डर पे आर्डर लगाए रहत हो, इनके दो जनी है ना हूँ, लेकिन हम ना आज करब, आज हमें सूते ही दिया। नौकरानी लेके आहिन बैंड बाजा के साथ नौकरानी, अब हम ना करब, अब हमें कुछ दिन आराम कराई द्या, बहुत होई गए काम, अब हम ना करब। का होई गए इन्हन तीनों मिला का, इतना तीनों मिला में पटरी रहत रहा बहिन, कलिया कलिया देखे इतना पटरी रही है। अब आज सुबह में सूत के उठे भर में का होई गए इन्हन में? जौन दोनों एक दूसरे के लिए एकदम तीनों मिला दुश्मन भहिन, कटत मरत हइन। कहत हई तीनों जनी से, तीनों जनी सीध कायदे से उठ जा, नहीं तब ना डंडा लाइब, ना पानी लाइब, सीधे लाइब आग, आग का गोला, अब फूक दिए, उड़ जाइबा तीनों जनी। नहीं सीधे उठत जा, जा अपन अपन काम करत जा। हाँ, हमें सुतावे ना लेके आए तीनों जनी का, अपन अपन काम करो, जैसे करत रहियो। हमें ना काम करे के ना बूत करत है, हमहू जाइत है अपने नैहरे। हमार जीव एकदम कचुआई गई घर में रहे रहे, हमहू तब जाइत है अपने कुछ दिन नैहरे। हमहू जाब नैहरे, हमहू ना रहब, हमहू ये लिखवाए ना रहे कि जौन है सब जइहें नैहरे टहरे, हम यही सबके करता धरता करबै, हमहू जात है, जानू बूढ़ा हो। अब तोहार का विचार बा, तुहू आपन विचार बताए दा, सब तो आपन धई दीन, तोहरे मर्जी में का चलत बा, तुहू बताई द्या। हमार तू सुना जात हो बूढ़ा, तो ल्या सुना। ये मेरी लड़नी जेठनिया लड़ने में तेज है, ये मेरी लड़नी जेठनिया लड़ने में तेज ये मेरी लड़नी जेठनिया लड़ने में होशियार है। एक तो जुबान तीखी, दूसरी कैंची चले। एक तो जुबान तीखी है, दूसरी कैंची चले। साथ में आइटम बम की जैसी गालियाँ, ये मेरी लड़नी जेठनिया लड़ने में होशियार है। हाँ तो सुने बूढ़ा, हमहूँ चले अपने नैहरे, हमहूँ के गए बड़े दिन होइ गए, हमार भैया फोन किहे रहिन, हमहूँ जात हई। हाँ तो हमहूँ चलत हई अपने नैहरे टहरे। जेका जहाँ जाए के बा, ते तहाँ जाए, केहू केहू सुनावे ना। हाँ, अब के केतने में पानी में बाय, उ सब जानत बाय। हमहूँ जानित है के कैसन बाय, सब जानत सबका के केतने पानी में बा, तो हमहूँ चलित है अपने नैहरे कुछ दिन टहरे। हमहूँ चलत है अपने नैहरे आराम के सुकून के जिंदगी लेवे। हाँ, देखियो अम्मा, देखियो जौन अपने पतोहियन के बहुत गुण गावत रही हूँ ना, देखियो वैसे हैं तोहार पतोहिए। तू ही मन बढ़ाई है। हाँ, जानत हो काहे इन्हन भागिन नैहरे? हमरे दोनों मिलक देख के भागिन। जब जब हमरे सबन का देखत हन, तब तब इन्हन के कला छला आवत है। जब हमरे ना रहत रहे, तब कुल मिलजुल के रहत रहे। हमरन का देख लीन तो खुटबुस होई के तीनों मिला में। काहे से नंदिये आइन, बनावे खवावे के पड़ी। अब जब उन्हें कोई छोड़ के जात हन, बनावे खाए, यहीं चली गई नैहरे। हाँ बिटिया, उहे कुल बतिये है, इन्हन का देख के हमरे बिटियन का ना छाती जरे लागत है, छाती। तोरे दोनों जनी आवत तब इन्हें निकर जात हन, हमहू समझ गए अब इन्हन के कला छला तीनों मिला गए। जात हन तो जाए, जैसे हमरे घर से कदम निकारे हैं ना, वैसे हम कदम रखहू न देब। अब्बे लगाई थे इनके लोग के मर्दन के लगे फोन। जाए इनके सब नैहर, देखी त कैसे जात हन, खलरवा उधरवाई लेबे इन्हन के मर्दने से इनके लोग के। हाँ, का जाने हैं हम्मे। अरे हम अच्छी कच्ची हो भाई, खतरनाक खतरनाक हो भाई, चमड़वा इनके सबन का ना उधड़वाई लेब।